खोलबो फटाका वटाकवा कि यहीं बंद रहबो लइके दुलहिनिया का अपने? आओ, आओ अम्मा, आवत ही, परछ वरछ के लइके चला जाए अंदर। निकलो बाहरे, निकलो। अरे राम जी, हमरे पतोहिया केहू के नजर ना लागे, ई तो जैसे गुड्डिन लागत ही, गुड्डिन। अरे बड़की दुलहिनिया, सही कहत हई ना, छोटकी पतोहिया हमार गुड्डिन लागत बाटी। अरे सासू अम्मा, तोहार छोटकी पतोहिया गुड्डिन लागत ही, कहूँ खेलाए ना लागियो, नहीं तो कहियो तू ही खेलाए लागी। हे अम्मा, जौन भी रसम रिवाज बाटे, जल्दी जल्दी कराओ, हमरे मलकिन का गोड़ पिराए लाग होई दुलहिन का। ले चलाओ अंदर, अंदर चाय पानी नाश्ता वास्ता कराओ मलकिनिया का, हमरे थक गा होई खड़े खड़े। अरे बाप रे देवर बबुआ, एको घंटा मलकिन के तोहरे आए नाई भए, बड़ा फिकिर हुअत बाटे तोहरे मलकिन के लइके, आए? अरे भौजी, अब सात फेरा लिहे हई तब, वचन लिहे हई तब निभाई नहीं का? जरूरी बाटे भैया, निभाओ। चली चला दुलहिन काहे लजालू तू, चली चला दुलहिन काहे लजालू, चली चला दुलहिन काहे लजालू। तब तो कहू हम ससुर घरे जाबे, पहुँच गयू ससुरे काहे लजालू, पहुँच गयू ससुरे काहे लजालू। मलकिन, हम आइ गएन। अरे मलकिन, काहे तू रोवत बाटू? का भए? हैं? काहे रोवती हू? अरे मलकिन, एतना भोखार छोड़ छोड़ तू रोवत हू। का भए? हम तोहरे आँख में आंसू नाहीं देखे चाहित है। केहू तुहें कुछ बोलिस का? हैं? बताओ हमें, हमें बताओ, केहू कुछ बोलिस तुहें? नहीं, अम्मा केहू कुछ नहीं बोलिस। हमरे अम्मा का याद आवत है, हमरे दीदी के याद आवत है, हमरे भौजी के याद आवत है। अरे हमार धर्म पत्नी, तू तो हमें मार के सनकाई दिहो। हम एकदम से डराई गएन, डराए। अरे महा रोए वाली का बात है, हैं? तू जैसे एक महतारी छोड़ के आए हो, वैसे हमार महतारी तोहर महतारी हुए कि नहीं हुए, हैं? हुए, हुए, हमरो महतारी हुए तोहरे अम्मा। तब काहे रोवती हो? हमार महतारी तोहर महतारी हुए, हमार भौजाई तोहर भौजाई नाई हुए, हमार बहिन तोहर बहिन नाई हुए? जैसे तू छोड़ के आए हो ना, वैसे इहूँ सब बाटे। मनबू तो सभे तोहार हुए, सभे। ऐसे रोवा वोवा नाई जात है, ठीक है? रोवा ना, हम तोहरे साथ में है ना। सही कहत है जी, तोहार महतारी हमार महतारी, तोहार बहिन हमार बहिन, तोहार भौजाई हमार भौजाई। अब तू तो हमार भाइये तो लागो, है कि नहीं? अरे नाही, नाही, मलकिन, ई का कहत हिउ? हम तोहार भाई वाई नाही, हम तोहार भतार होई, तूसे हमार शादी भय बाटे, तोहार हम दुल्हा होई, तोहार हस्बैंड होई, तो ऐसे ना बोलाओ। ठीक है, तू आपन भाई नहीं मानब, आपन भतार मानब बस। हाँ, हाँ, मलकिन, हमें आपन भतार मानब, तोहार दुल्हा होई, दुल्हा, भाई वाई नाही, तोहार भाई तोहार नैहरे में हईन, ठीक है? यहाँ तोहार केहू भाई वाई नाही बाटे, भाई ना मानियो हमें। ठीक है, अब हमें नींद आवत है, हम सोते जाइत है। हाँ, हाँ, मलकिन, सोए जाओ, सोए जाओ, चलो, चलो, सोए जाओ, बहुत रात होई गा है। 2 दिन बाद। का बताई बहिनी, सुबेरे से लइके दुपहर होई गए, छठवा चक्कर हुए थरिया भर के खाना खात हई। छोटकी जौन देवरनिया हमार आए बाटी ना, बड़ा बढ़िया खाना बनावत ही। और निमुआना तो एकदम लल्लन टाप बनावत ही, लल्लन। पेट भर जात है, मन नाई भरत है, मन। यह जेरा कहत है कि खाते रही, खाते रही, खाते रही, बस। बहुत चटकार बाटे निमनवा, बड़ा नीक लागत है। अरे हे भौजी हे। का हो भैया, मेहररुआ तुम्हें मारे का खदियरे बा, जौन आए बाटे दौरा दौरा? अरे भौजी, हमार मेहररुआ केतना थोड़ी ना हिम्मत बाटे, जौन हमें मारी। उ का है ना, तहार बूढ़ा खेतवा में गए रही घास वास चानवान है, वही मेड़िया गिर गई, उनका गोड़वा बिचुक गए बाटे कि टूट गए, भगवान जाने, गिर गए ही, छटपटात ही बहुत। अरे हमार रमवा, घोड़ा खान हमार सासू अम्मा दौरे वाली, ई का होइगा उनका साथे दादा? अरे भौजी जल्दी चलो, बहुत छटपटात बाटी, चलो जल्दी से लइके उन्हें हॉस्पिटल, हॉस्पिटल। हाँ भैया, ले चलो हमरे बूढ़ा के लगा, हमें ले चलो। इतना दौड़ना नादी का कहाँ जात बाटी हो जीजी? अरे मझिलकी, सासू अम्मा के खेतवा में एक्सीडेंट होइगा बाटे, खेत वाला, वहीं जाइत है आने। ये भैया आरिन बतावे हमें, तू चले बाटे तो चला जल्दी से। चलो, चलो जीजी, चलो, हमहू चली था, चलो। अरे दादा हो। देखो भौजी, ये तोहार बूढ़ा हैं, देखो गिरी पड़ी हैं। अरे सासू अम्मा, ई कुल कैसे का होइगा दादा? कैसे गिर गयू? दुल्हनिया, कब कैसे का होइगा, हम खुदे नहीं जान पाएन। बस इतने जानी तो हमार गोड़वा उठत नहीं बाटे। बाटी, दादा रे दादा, गोड़वा वोड़वा देखो जैसे डब्बा होई गए फूली का। उठा सासू अम्मा, पकड़ के और ले के चली तुम्हें दवाखाना, चलाओ। हाँ, दुल्हनिया ले चल। चल अम्मा, धीरे धीरे चल। 15 दिन से दवाई करावत हई, लेकिन गोड़े का दर्द नाई जात बाटे। हैं, इतना तो मनई का टूट जात है तो पलस्तर उस्तर लगाओ, ठीक हो जात है। तहार बिचुका गए बाटे तो नाई ठिकात बाय। अरे भैया, ठिकाई जाई, ठिकाई जाई, बुढ़ौती का शरीर बाटे, अब थोड़ा टाइम तो लगबे करी। बैठा माँ, मझिलकी से खाना मंगवाई था, खाए पी लिया और दवाई वाई खाओ, आराम कराओ। नीक सूख चलत फिरत रह्यू, खटिया पकड़ लिहू। आज 15 दिन से खटिया पकड़े बैठी हू, हमें नीक नाई लागत बाटे। सासू अम्मा, बुरा न मानो तो एक ठो बात कही, देवर बबुआ तुहू न बुरा मान्यो। का भौजाई, काव कहे चाहतू, कहो। ए सासू अम्मा, हमें ऐसा लागत है ना कि तहार जौन छोटकी पतोहिया बाटी, उ ई घर के लिए सही नाई बाटी। जब से ई घर में कदम रखे ही, तब से कुछ न कुछ चालू बाटे। हाँ, दुइये दिन नाई भय रहा तू ओका आवे, तहार गोड़ बिउची गए, तब से ठिकान नाई, खटिया पकड़े बाटू पकड़े। अरे भौजी, ई कुल काव कहत बाटी हमरे मलकिनिया का? हाँ बड़की, ई तो संजोग रहत है, होई जात है। एकर मतलब ई थोड़ी ना हमरे छोटकी पतोहिया गोड़ी नाई सही बा, उ अशुभ बाटी घर के लिए। सासू अम्मा, मानो या ना मानो, लेकिन अशुभ तो बाटी तहार छोटकी पतोहिया। हाँ, ओकर गोड़ी नाई सही बा गोड़ी। अबहिन तक तहार गोड़वे बिचका बाय। आगे आगे देखो काव काव हुअत बाटे, तब तोहे लोग के समझ में आई, अबहिन ना समझी। सासू अम्मा, खनवा ले आही, खाई लियो, दवाई खाई लियो। हे घर गोड़नो, तूसे के कहिस सासू अम्मा खरती खाना लेके आवे के लिए, हैं? अरे बड़की जिज्जी, ई का कहत बाटू घर गोड़नी? सही तो कहत बाटी बड़की जिज्जी, ते ई घर के लिए ना अशुभ है, अशुभ। 2 दिन भय नाई रहा तुहाँ आए, अब बूढ़ा के देखा, गोड़ बिचुक गए, 15 दिन से खटिया बैठी बाटी, बैठी, ना उठ बैठ पावत ही, ना डोल पावत ही, एन्ने उठावे बैठावे के ले जाए, नहुआवे के पड़त बाटे। घोड़ा खान हमार सास दौड़त रही, खटिया पकड़ ली तोहरे नाते। हे जी, कुल का कहत बाटी जेठानी लोग? हम ई घर के लिए अशुभ हई, हम घर गोड़नी हई। हैं? अरे मलकिन, कहे दियो भौजाई लोग का हमरे, उनका सबका ना दिमाग खराब भय बाटे। अरे ई कुल संजोग हो, संजोग होई जात है, तो तोहरे नाते थोड़ी ना भय है। तू अपने मन पे कुछ न ले मलकिन, तू चलो, चलो अंदर चलो, चलो बोले दो इनका सबका, हम नहीं ना बोलत है तू, हैं? रे जुअरू का गुलाम, जब तोहरे ऊपर कब्बो कुछ पड़ी ना, तब तुहे मालूम पड़ी। अबहिन नाई, अबहिन तो खाली छोटा मोटा हादसा हुअत बाटे। कहियो बड़ा जब होई, तब तोहरे लोग के दिमाग का पट्टी खुली। ए भौजी, अब एक शब्द भी ना बोली हमरे मेहरारू के खिलाफ, कुछ सुने नाई चाहित है। ये हमरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। तो हमरे लक्ष्मी के बारे में अगर जो ऐसे कुछ बोलबो, तो हम बिल्कुल भी बर्दाश्त करब नाई। है कि नाई अम्मा? कुछ गलत बोलत है? पतोहिया तोर घर के लक्ष्मी होए कि नाई होए? हाँ, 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 बेटवा, काहे नाई, लक्ष्मी तो होबे करे। अरे, दुनो मिलिन के ना दिमागवा चकराई गए बाटे लागत है। एन्ने अकबक बोलत ही, इन्हन के समझ में नाई आवत है का बोलत है। दुलहिन हो छोटका, तू टेंशन ना लियो। इन्हन के ना थोड़ा दिमागवा शांत होई, तब इन्हन सोचिहे नाई ऐसन कुछ, तू टेंशन ना लियो। अरे बूढ़ा, अबहिन तो खाली बस छोटा मोटा हादसा भय बा, कहियो जब बड़ा होई ना, तब तोह लोग के दिमाग के पट्टी खुली कि हमरे सब बौरान है कि का हुअत बाटे। तब तोह लोग के समझ में आई कि घर गोड़नी बाटी, अपने घर के लिए ई सही नाई बा, ई अशुभ बाटी, अशुभ। गोड़ी नाई सही बाटे। हाँ। अरे हमार माई रे, ई कुल का बोलत हीं सब है? हम अपने नैहरे में इतने अच्छे से रहत रहेन, हुआँ कुछ नाई हुअत रहा, त यहाँ कैसे होए लाग हमरे आवे पे? ई कुल का बोलत है तोरे सब है? अक्षिनिया, जात बाटू कि नाई यहाँ से? केहू के खाए के तबे छोड़बू का? जा निकला यहाँ से, हमरे नजर के सामने ना पड़ा, चला यहाँ से, चला भागा। ए मलकिन, मलकिन तू रोवा ना, हम तोहरे आँख में आंसू नाई देखे चाहित है। अरे बाप रे, हमार मलकिनिया कितना रोवत बाटी, बाल्टी भर आंसू गिर गए। चल ले मझिलकी, बूढ़ा का लाडली पतोहिया हुआ ना छोटकी। हाँ, तो ई बूढ़ा समझिए नाई। चल, अपने लोग के बोला बोलाए कुल बेकार है। ठीक कहा था बाजू जीजी, चला। 2 दिन बाद। अम्मा, हे अम्मा। हाँ बेटवा। अम्मा, नाश्ता पानी कइके दवाई वाई खायू? हाँ, हाँ बेटवा, नाश्ता पानी भी किहन, दवाई वाई खाएन, ये घमौन तनी भर कहन ला लेट जाई, आराम करत रहन। ठीक है, ठीक है अम्मा, आराम कराओ, हमहू जाइत है ऑफिस। ठीक है बेटवा, जाओ संभाल के। ये अम्मा, हम काव कहत हई कि दुनो भौजइये ना हमरे मेहररुआ के पीछे पड़ी गई। जब देखो तब ताना बोनी मारत ही, कहत ही कुलच्छिनी बाटी, घर गोड़नी बाटी, अशुभ बाटी, गोड़ी नाई सही बाटे। जब देखो तब ओका ताना मारत हिन, और वो बहुत रोवत बाटी अम्मा, तो तनी समझाओ भौजी लोग का। समझावत भाई भैया का करी, तहार दुनो भौजइये का जनी कौन हन के मतिया भरम भय बाटे, जौन ओका अनाप शनाप बोलत बाटी, हमहू के नाई अच्छा लागत है। समझावत है, नाई समझत ही त का करी? अच्छा अम्मा, तोरे सामने मने जब कुछ बोलिहे भौजी, तो तनी हमरे मेहररुआ के साथ दिहे। हाँ, नाई तो हमार मेहररुआ रोए रोए के पगलाए जाई, पगलाए। जानत ही, बहुत रोवत ही अम्मा, हमें बिल्कुल भी अच्छा नाई लागत बाटे। हाँ, हाँ बेटवा, हम वही के साथ देबै। जाओ तू निचिंते जाओ ऑफिस, अपन काम धंधा देखो, जाओ। ठीक है अम्मा, तोहरे भरोसे हम आपन मेहरारू छोड़ के जाइत है, रोवे ना दिहू अम्मा। ठीक है बेटवा, जा। केतना अच्छा हइन ये, अपने माई का सहेज के गहिन कि हमार ध्यान रखें। दुनिया अब चाहे जौन कहे, ये नाई कुछ कहत ना, त अब हम नाई रोइब वोइब, एक आँसू नाई बहाइब। हाँ, हमार जेठान दुनो चाहे जतना जौन भी बोले, कौनो फरक नाई पड़ी अब हम्मे। एक काने सुनब, एक काने गोली खान निकाल दियब धाई से। हमार सास, हमार आदमी हमरे साथ बाटे, दुनो जन जाए वो अब हमारी भक्खरे में। चली अपन काम करी। हाँ, दुनियादारी के चक्कर में रहब ना तो परेशान रहबे। पता नहीं केकर नंबर हुए, बार बार फोन आवत बाटे, आवाजिया आवत नाई है, कट कट जात है। तनी उठाई, बहरवा निकली है, के जने यहाँ नेटवर्कवा मिले। हेलो, हाँ भैया, के बोलत है यो? बम्बई से? के हो भैया, हम नाई पहचानत हई। हमरे दुई जने तो हईन बम्बई में, एक ठो हमार हेडपंप हईन, एक ठो हमार बिचलका देवरा हईन। तो अच्छा, एक्सीडेंट होई गए हमरे मझिलके देवरू के? ऊ कैसे आए? रोड क्रॉस करत रही, ट्रक वाला ठोक के चला गए। अरे मोरे मैया, अस्पताल में भर्ती किए हो? आए, गोड़वा टूटी गए, हथवा टूटी गए। हाय रे ददाई। अच्छा, अच्छा, या भैया, तब ठीक ठाक है ना? ठीक है, ठीक है, हम अपने हेडपंप के लगे फोन लगाई के बात करी थे, कैसन तबियत बाटे। अरे बाप रे बाप। कि दुल्हनिया किया रहा, केकर एक्सीडेंट होई गया, बुआ बतुआत है। अरे अम्मा, बम्बई में बिचलके देवरू का एक्सीडेंट होई गया बाटे, गोड़वा हथवा कुल टूट गया बाटे, एडमिट किहे बाटिन बड़े अस्पताल में। हाँ? ऊ कैसे होई गई कुल ददाई? ठीक बाटे ना हमार बेटवा अब? अरे सासू अम्मा, कैसे केउ भला सुख से रह सकत है, ठीक से रह सकत है? जब तक कि अपने घर में बाटी ना, घर गोड़नी आ सुबिया जौन बाटी, तार पतोहिया छोटकी, ऊ जब तक कि घर में रही ना, तब तक केउ नहीं खुश रही। ये देख लियो, पारी पारा, पारी पारा का हुआ था बाटे, एक ना एक घटना। ये बड़की, अब तो हमहू कैसा लागत बाटे कि हमरे घर के लिए ठीक नाई, एकर गोड़ी नाई सही बाटे। दुई दिन भर है एका आए, हमार गोड़ बेउची गए, ओकरे बाद देखा बिसैयन दिन नाई भए, हमरे बेटवा चोटाई गए। सही में दुलहिन, ई नाई ठीक बाटी हमरे घर के लिए, बिल्कुल नाई ठीक बा। अब समझ में आए तोहरे बुढ़ना, जब देवरू के एक्सीडेंट होई गए, वही लागे अगर हमका घर से निकाल दिए होतन, त अब देवर बबुआ के ई हाल ना भय हुआ था। सही कहत बाटिउ। अरे हमार बच्चा हो, कौन हाल होई हमरे बच्चा का है? अब मझिलकी सुनी तब का हाल होई वकर? उहो मार चिल्लात रही कि ई घर के लिए सही नाई बाटी, नाई बाटी, लेकिन तू ना वकर बात मानियो, ना हमार बूढ़ा मानियो। तार गोड़ हाथ टूटा रहा, वही बीच ओका घर से निकाल दिया गया हुआ ना, तार जी देवर बबुआ का हालत ना भय हुआ। अरे सासू अम्मा, का भे, काहे रोवत बाटू? गोड़वा पिरात है का? अरे ए मझिलकी बूढ़ा, गोड़वा नाई, तोहरे ऊपर दुख के पहाड़ टूटी गए बाटे, दुख के पहाड़। दुख के पहाड़ हमरे ऊपर टूटी गए? ऊ कैसे भला? हम तो ठीक ठाक है बड़की जीजी। अरे ते ठीक है, लेकिन ई जौन कुलच्छिनिया घर गोड़नी आए बाटी ना, ओकरे वजह से, ओकरे वजह से केहू नाई ठीक बाटे। यहाँ देखा सासू अम्मा का गोड़ हाथ कुल बिउच गए, खटिया पड़ी हैं आज बिसवारन से। वहाँ बम्बई में तोरे मर्दा का एक्सीडेंट होई गए। का? का कहत बाटे बड़की जिज्जी? हमरे कलुआ के बप्पा का एक्सीडेंट होई गए? वो कैसे भला? कैसे? ठीक ठाक है ना भाई? फोन आया था का जिज्जी? हाँ, हाँ, टेंशन ना ले, टेंशन ना ले, ठीक ठाक है, अस्पताल में भर्ती है। खाली गोड़वा टूटा बा, हथवा टूटा बा, मुड़वा उड़वा फूटी गया बाटे। ई कुल कुलच्छिनिया के वजह से हुआ तो बाटे। ऊ जब से आए बाटी ना, तब से एक ना एक ना एक कुछ ना कुछ हुआ तो बाटे। ऊ नाई जब तक आ रही, तब तक के सब केतना खुश रहा, केतना खुशी रहा घर में। बड़की जिज्जी भी बेचारा कहत बा अपन मुड़वा पटक लियाई, या फिर बूढ़ा का पटक दियाई, फूट फाट जाए। इनके वजह से ना, इनके वजह से आज हमरे मर्दे के ई हाल भा है। अगर हमरे सबका वह दिन बात मान लिए होती, घर से निकाल दिए होते ओका घर गोड़नी का, तो आज हमार मर्दा ठीक ठाक होते, एक्सीडेंट ना भय हुआ था। सही ठीक है तो बाटे रे मझिलकी, लेकिन अब हम जानि गएन, जानि गएन, समझ गएन कि हमरे घर के लिए उ नाहीं ठीक है, ओकर गोड़ी नाहीं ठीक है बाटे। जब से कदम रखे ही तब से कुछ ना कुछ हुआ है बाटे। अम्मा, हम आइ गएन घरे। अरे छोटकू देवरू, ई कैसन आज जल्दी इतना आई गया ऑफिस से, हैं? बड़की भौजी, अब का बताई, बहुत बुरा हाल बाटे हमार, बहुत बुरा हाल होई गए। बुरा हाल होई गए? का भा तोहरे साथे दादा? मेरे साथे मतलब? और केकरे साथे का बुरा होई गए? हाँ भौजी, केहू का और साथे कुछ भय है का? अब भय है देवरू बाबू, भय है। तोहरे मेहरी के वजह से ना, तोहरे भैया का, हमरे कलुआ का पापा का बम्बई में एक्सीडेंट होई गा, गोड़ हाथ मूड़ कुल टूट फूटी गए। का कहत बाटू मझिलकी भौजी? बिचलके भैया का बम्बई में एक्सीडेंट होई गए? हाँ देवर बबुआ, अब्बो न तोहरे आँखी का पट्टी खुला त बेकार है। तोहरे मेहरी के वजह से देख लो का का घर में हुआ तब। 2 दिन भय नाई रहा है, तोहरे मेहरी के सासू अम्मा का गोड़ बिचुक गए। अबहिं तक खटिया पड़ी है बिसवारन से, वो ठीक नहीं हो पाई, या दूसर खबर आई गए, बिचलके देवरू का हाथ गोड़ टूटी गए। अरे ओकर गोड़ी नाई सही बा देवर बबुआ, नाई सही बा। उ घर गोड़नी बा, घर गोड़नी। अगर जो ओका घर से नाई निकाल देबो ना, तो केहू ना केहू लहास गिर जाई घर में, तब्बे तू समझबो। नहीं, नहीं, बड़की भौजी तो एकदम सही कहत बाटे। हमहू का अब विश्वास होई गए कि हमार मेहरारू ना घर गोड़नी बाटी। हाँ, ऊ ई घर के लिए अशुभ बाटी, ओकर गोड़ी नाई सही बाटे। बुरा खबर तो सुनबे नाई किहू। भौजी, हमार नौकरियो चला गए, हमें नौकरी से निकाल दिहिन, निकाल। का बात करत बाट्यो? आज दसन साल से जौन नौकरी तू करत रहो, आज अचानक कैसे तोहार नौकरी चला गए, छूटी गए? हाँ देवर बबुआ, अब तू ही दिमाग लगाओ, तू ही दिमाग लगाओ, ई कुल कैसे और काहे हुआ त बाटे? ई कुल सारा जौन कुल घर में कांड हुआ त बाटे ना, गलत सलत, ई कुल तोहरे मेहरारू के वजह से हुआ त बाटे देवर बबुआ, जान लिहाओ। हाँ भौजी, सही कहत बाटू। आज दसन साल से नौकरी करी थे, कभो सर हमें चूं से चां नाई किहिन, आज डायरेक्ट हमें नौकरी से ही निकाल दिहिन, बिना कोनो गलती, बिना कोनो बेजा का। हमरो कुछ समझ में नाई आवत बाटे। अब हमरे दिमाग में आई गए कि ई कुल ना हमरे मेहरारू के वजह से हुअत बाटे। तोरे दोनों भौजाई ना एकदम सही कहत बाटू, ऊ नाई सही बा अपने घर के लिए। का करा जाई देवर बबुआ, बताओ? केहू के लहास वहास गिर जाए घर में, तब्बे घर से ओका निकलबो कि अबहीं निकलबो ओका? नाई, नाई भौजी, हम अपने घर में अब कुछ भी गलत नाई हुए देबै। हम यही लागे ओका अपने घर से निकाली थे, अपने जिंदगी से खदेरी थे ओका मारी के, रुक जाओ। हाँ देवर बबुआ, ओका बाहरे लेके आओ, हमरे सभे मिलके ओका खदेरा जाई घर से। चलो। का कहा तू सासू अम्मा, निकाल दिया जना ओका घर से? हाँ, हाँ, दुलहिन, निकालो का। हमरे घर का लक्ष्मी नाई, कुलच्छिनी हुआ, कुलच्छिनी। आए बाटी हमरे सबका भूजे खाए, आए बा ततवे हमन खाए। अरे परिवार में कोनो बड़ा हादसा होई जाए, ओसे पहिले ओका निकाल दो घर से, निकाल दियाओ। हाँ, हाँ, अम्मा, निकाल दिया जाता बाटे। हमें अपने परिवार से बढ़ के ना और केउ नाई बाटे, चाहे भले हमार मेहरारू तो काहे ना हुआ है, और न हम निकाल के ही रहब। चलो देवर बबुआ, चलो। ए बाप रे बाप, का जनी कहाँ ई कुलच्छिनिया बैठाई रही हमरे घर के लिए, घर गोड़नी, आए बा हमार घर नास करे। हमरे घर का लक्ष्मी नाई, कुलच्छिनी में हुआ कुलच्छिनी, आए बाटी भसम करे हमन काय। अब नाई, अब नाई होए देब गलत कुछ भी, निकालो एका घर से। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुनाए सजन आजा हमरे अंगनवा। हम तो रस्ते से जा रही थी, भेल पूड़ी खा रही थी। रस्ते से जा रही थी, भेल पूड़ी खा रही थी, लड़का घुमा रही थी। तेरी नानी मरी तो मैं क्या करूं, तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? ओ तेरी नानी मरी तो मैं क्या करूं, तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? उही खरती अइले हयू, हमार नानी, दादा, माई, भाई, बाप के मारे, और का करे आए हयू तू? अरे, आप आई गयो जी, बड़े जल्दी आई गयो। चलो, अच्छा भा जौन जल्दी आई गयो। आओ ना, चलो हमरे साथ एक ठो रील बनाई लो इंस्टाग्राम पे। आओ सैया, चलो, चलो ना, चलो। हमार हाथ छोड़, छोड़, दूर रहा हमसे, दूर। अरे जी, ई का कहत बाटे, हमसे दूर रहे का? ई का बोलत हयो? जौन सुनत बाटू घड़गोड़नो, हमार दूनो भौजइया जौन कहत रहिन ना कि तोर गोड़ी नाई सही बाटे, सही कहत रहिन। तोर गोड़ी ना नाई सही बाय। ते जब से हमरे घर में आए है ना, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ गलते हुअत बाटे। 2 दिन नाई भय रहा तोका आए, हमरे माई के गोड़ टूटी गए। आए, अब बिसवारन से खटिया पड़ी बा, ऊ ठीक नाई होए पाए, सुनाई पड़ा बम्बई से, हमरे बिचलके भैया का एक्सीडेंट होइ गए, गोड़ हाथ कुल टूटि गए, मूड़ ऊड़ फूटि गए। यहाँ तक तोरे वजह से हमार नौकरी भी चला गए। दसन साल से नौकरी करत रहन, आज अचानक काहे नौकरी हमार चला गए? हैं? तोरे नाते रे कुलच्छिनिया, तोरे नाते, तोर गोड़ी नाई सही बा, ते हमरे घर के लिए अशुभ है, अशुभ। अरे जी, ई कुल का बोला जाता बाटे? अबहिन तक तो आपके दोनों भौजाई बोलत रही, तो हम्मे समझावत रहो कि हम ई कुल नाई मानी थे, तू टेंशन ना लियो, उनका सबका दिमाग नाई सही बाटे। अब आपो बोलत हयो। काहे कि कुलच्छिनिया हम्मे भी समझ में आई गा बाटे, हमार भौजइये सही ही सही, ते गलत है, ते हमरे घर के लिए सही नाई है। इही नाते कहत है कि बोरिया बिस्तर बांधो और हमेशा के लिए हमार घर और हमरे जिंदगी से निकल जाओ, निकल जाओ। हम अपने परिवार से बहुत प्यार करीत है, अब हम अपने परिवार का दुखी नाई देखे चाहित है। इही नाते कहती ते निकल जा हमरे घर से। अरे जी, ई कुल का बोलत बाटे? तार भौजाई बोलत रहीन तब तो हम्मे समझावत रहो, अब का होई गए तुहे, हैं? ई कुल नाई होत है, ई कुल मन के भरम हुए भरम कि इनके आवे से ई होई गए, उनके आवे से ई होई गए। ई कुल संजोग होत है, जब जौन जहाँ लिखा बा ना, ऊ होई के रहत है। हम कुलच्छिनी नाई है, हम घरघोड़नी नाई है, हमार पैर नाई अशुभ बाटे। हम अपने महतारी बाप के लक्ष्मी रहन, हमार माई हम्मे लक्ष्मी, लक्ष्मी कहि के बोलावत रही, तो हमहू तोरे घर के लक्ष्मी होई। लक्ष्मी नाई, हमरे घर का कुलच्छिनी होत है, कुलच्छिनी। निकल जा, निकल जा कुलच्छिनिया, ना तो झोंटवा उखाड़ उखाड़ के मारब, एका जान लिहाई। ई कुल का बोला जा? रो चाहे गाओ, चाहे एक बाल्टी आंसू निकालो, चाहे दुई बाल्टी निकालो, फलाने के अब कौनो फर्क नहीं पड़े वाला है। काहे कि अब फलाने के भी समझ में आई गए है, तू हमरे घर के लक्ष्मी नाई, कुलच्छिनी हो, कुलच्छिनी। तो निकल, निकल हमरे घर से, निकल, चल बाहरे, चल, चल, निकल, निकल। अरे जी, हमार हथवा छोड़ा, बहुत दर्द होत बाटे, हम कहूँ नाई जाबे तुम्हें छोड़ के। ले, निकल जा हमरे घर से। अरे सासू अम्मा, समझाओ ना अपने बेटवा के, ई कुल मन के भरम होत है, ऐसन कुछ भी नाई होत है, हमरे वजह से कुछ भी नाई होत बा सासू अम्मा। हम घरघोड़नी नाई है, हम अशुभ नाई है सासू अम्मा। पहले हमहू इहे मानत रहन दुलहिन कि अशुभ अशुभ नाई मान जात है, केहू का आवे से थोड़ी ना कुछ होत है। अपने दोनों दुलहिन के गलत समझत रहन, तुहे सही समझत रहन, लेकिन गलत रहन हम, गलत। तू सही में हमरे घर के लिए अशुभ है, अशुभ। हमार गोड़ तूर दिहू, हमरे बेटवा के एक्सीडेंट कराई दिहू, या हमरे बेटवा का भी नौकरी भी चला गा तोरे वजह से तोरे। ते चली जा, ते चली जा, कुछ और हमरे घर में अनहोनी हुए, उससे पहले चली जा, दिखाई ना पड़े आज के बाद हमरे घरे। सही नाई करत हो, सही नाई करत हो हमरे साथे सबे। कह दिया नाई, कुल अशुभ अशुभ नाई माना जात है। अब तू सिखाइबू हमरे सबके, हैं? तू सिखाइबू? जाओ, नीक है वतने ना तो अपने माई दादा लगे रहो, यहाँ तहार गुजर बसर ना होई। जाओ। अबहिन तक खाली बिचलके देवरे बाबू के एक्सीडेंट भय बा, अम्मा के गोड़ टूटा बा, और छोटके देवरू का तो नौकरिये गा बाटे। केहू के लहास गिरवैया है उ का, हैं? तब्बे जाबू घर दुआर छोड़ के। नहीं, नहीं, बड़की जीजी, हम ऐसन कुछ भी नहीं चाहित है। आप लोग के इहे इच्छा बाटे तो हम चली जाइत है। खुश रहो तोरे सब है। हाँ तो निकलो, निकलो ही लागे निकलो। अरे हमारी अम्मा, हम आवत आई तोरे लगे। ये बेटवा, दोनों पतोहिया। का हुआ अम्मा? ये बेटवा, कुलच्छिनिया घरगोड़नी तो निकल गए घर से। अब ये काथी जौन अपने घर के पंडित जी हैं, उन्हें बुलवाई दियो, तनी देखाए सुनाई दी, घर दुआर तोहरे सबके हाथ वाथ देखाई दे कि कुल काहे कैसे होत बाटे। कोनो पूजा पाठ अगर कहे करे आवे के तो घर शांति के लिए पूजा उजा करवाई दे। हाँ, हाँ, सासू अम्मा, जौन अपने घर के पंडित जी हैं, हम सुने हुए बहुत बढ़िया देखत सुने लेन। हाँ, देवर बबुआ के और मझिलकी देवरनिया के हथवा हथवा देखाई दिहु कि कुल जौन घर में होत बाटे, कैसे का होई गए, कैसे कुल ठीक होई, अका कुल बताऊ दी हैं। अगर घर में केहू कराए धराए होई तो उहो कुल बताए दी हैं। और ई जौन आए रही घरगोड़नी, जौन कुलच्छिनिया, इहो अगर जो घरगोड़नी सही में होई तो इहो बताए दी हैं। हाँ, हाँ, दुलहिन ही नाते तो कहत है। ठीक है सासू अम्मा, तब हमरे सब आजे जाइत है, पंडित जी के लिया के लेके आवत है। हाँ, जाओ दुलहिन जाओ, घर शांति का पूजा पाठ कुल करवाई दे, सब कुछ ठीक हो जाई। चला भौजी चला, तीनों जने चला जा दियो, पंडित जी से बातचीत कइके पंडित जी के लिया लावा जाए। ठीक है, चला। 2 दिन बाद। आज के दिने कहे रहिन पंडित जी आइब, कब से राह जोहत हई, आइन नाई, अबहिन का जनी कहाँ रह गइन। अम्मा, ए अम्मा, पंडित जी का ले आलन, खटिया अटिया बिछाओ। हाँ, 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 बेटवा, खटिया अटिया बिछावा बाटे, लेके आओ तू। बैठा जा पंडित जी, बैठा जाए। ए बड़की दुल्हनिया, मझिलकी, आ पानी पत्ता लइके, पंडित जी आई गइन। अरे परेशान ना हो जा, पानी पत्ता हम ना पियब, कबो निश्चिंते कबो आई खाना ना खियाई दिहो। आज रहे दियो पानी पत्ता, बहुत लेट हुआ था बाटे हम आए। पंडित जी, ई हमरा छोटके बेटवा तनी हथवा देख लिया तो का एकरे भाग में लिखा बा, का नाई, कुछ समझी में नाई आवत है। जब से शादी बियाह किए न दुल्हन लेके आए रहन, तब से बड़ा दिक्कत कुल हुआ बा घर में। एक बार देख लियो एकर हथवा। ठीक है बच्चा, आओ देखी। घोर पाप, घोर पाप किया है, लक्ष्मी जी का अपमान भय बा ई घर में। लक्ष्मी जी का अपमान? कौनो लक्ष्मी जी का हम अपमान नाई किए है। जेब में 1 रुपया हमरे रहत है तो निकाल के आपन हम पर्स में धइ लीत है। और ऐसे भी पैंट वैंट हम नाई फेंकते हैं, ऐसे पैसा कौड़ी लिहे दिए। पंडित जी, हम कौन लक्ष्मी जी का अपमान कइ दिहन? हाँ पंडित जी, अपमान तो हमरे घर में लक्ष्मी जी का कभो नाई हुआ था। चवन्नी आज तक हम सिरजे है कतना, 1 रुपया सिरजे है, अठन्नी सिरजे है, और कहूँ गिरा पड़ा रहा था तो वो लब से उठाए ली था हम। हम लक्ष्मी जी का हमरे घर में नाई अपमान कभो भय बाय। हाँ पंडित जी, यहाँ शादी बियाह हुआ था, कतना पैसा कौड़ी उड़ाए जात है, हम उहू में जाए कर रोक लोए थे, लोट लोट के बीन ली था पैसा कौड़ी। और लक्ष्मी जी का हमरे सब कैसे अपमान कर सकी थे, हैं? सब लुटावत है तना हमरे सब रोक ली थे कि नहीं नहीं, लक्ष्मी जी का ऐसे अपमान नहीं करे का चाहिए। तो आप कहा तो लक्ष्मी जी का अपमान, कैसे लक्ष्मी जी का अपमान होई गए? हाँ पंडित जी, ये घर में हमरे पैसा कौड़ी बड़ा इज्जत भाव मिलत है। ऐसे फालतू खर्चा भी नहीं करी जाता कि अधाधुन पैसा का खर्चा हुए, लक्ष्मी जी आवे तो हमरे सब कदर ना करी, ऐसन बात नहीं है। अरे भगवान, ई सब हम पैसा कौड़ी का बात नहीं करत हई। अरे तोहरे घर में जौन छोट पतोह आए रही ना कौनो, उ तोहरे घर के लक्ष्मी रही, उ तोहरे लोग का घर से भगाई दियो हो मालूम ना, ओकर अपमान भय बाटे। तो उ साक्षात तोहरे घर के लक्ष्मी रही, लक्ष्मी, ओका भगाई दियो तो तोहरे घर के लक्ष्मी चली गए है। छोटकी देवरनिया के बात करा जाता बाटे पंडित जी। अरे उ घर गोड़नी रही, घर गोड़नी, ओकर गोड़ सही नाई रहा। जब से घर में हमरे गोड़ कदम रखे रही ना, तब से अशुभ हुआ रहा। 2 दिन भय रहा है, हमरे बूढ़ा खेते में गिर गई, उनका गोड़ बिचुक गए। हाँ पंडित जी, बूढ़ा वहाँ ठिकाने नहीं, वहाँ हमार मर्द बम्बई में एक्सीडेंट होई गए, उनका गोड़ हाथ मूड़ टूट गए, फूट गए कुल। हाँ, हमरो नौकरी चला गए। 10 साल से जौन नौकरी करत रहन, उ नौकरी अचानक कैसे कैसे हमार चला गए पंडित जी? आखिर उही के तो गोड़ी नाई सही रहा, यही नाते तो कुल होत है। रे बुरबक नहीं काए, तार महतारी जौन खेते में गिरी है ना, उ तोहरे दुल्हन के वजह से उनके दुर्घटना बड़ा नाई भय, नहीं तो बहुत बड़ा उनके कत्थू में रहा कि उनके दुर्घटना होत, चोटाए जाती। लेकिन पंडित जी, हथवा देखा गए हमार, महतारी कैसे जान गयो कि महतारी का हमरे ऊपर नक्षत्र रहा, उनका ग्रह रहा, ई नाते चोटानी है, ज्यादा चोटाने वाली रही। अरे माथा पढ़ के हम बताई दे कि काव केकरे नसीब में लिखा बाटे। अरे उनके ऊपर बहुत बड़ा ग्रह रहा, लेकिन थोड़े में निपट गए। उ कुल तोहरे दुल्हन के वजह से भय रहा। तोहरे दुल्हन ना ई घर के लिए बहुत शुभ है, अशुभ नाई। तोहरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। लेकिन पंडित जी, हमार देवर बबुआ बिचल का काहे चोटाई गई? उनके का भा है? उनका कोनो ग्रह रहा? वो तो यहाँ ही नहीं तो हम कैसे बताई दिए? लेकिन रुको, हम ध्यान लगाई थे। हाँ, समझ में आए कि तोहरे बिचल के भैया का एक्सीडेंट काहे भा है। तहार भैया ना बहुत बड़ा कदम उठावे वाला रही, बहुत बड़ा पाप करे वाला रही। गांव में मेहरारू आचत, दूसरे मेहरारू के लेके भागे वाला रही। ई नाते भगवान इनका एक्सीडेंट कराई के नहीं, ग्रह कटाई दीन है। ई बहुत बुरा फंस जाती, एक्सीडेंट होई गा ना तो जानो वे उनके सब कुछ सही होई गए। आई माय गॉड, हमरे कलुआ के पापा दूसरे मेहरारू के चक्कर में रही। हाँ बच्चा, चक्कर में नाई, शादी करे वाला रहीन। और लड़किया जौन फंसी रही ना, वो ना बहुत गलत रही, वो उन्हें लूट लाट के लेके चली जात, लेकिन भगवान बचाए लीन उन्हें कि बीच में एक्सीडेंट हो गए और कुल काम सटक गए। तोहे लोग गलती किए हो ना, अपने देवरान के घर से निकाल दिए हो, ओका जल्दी से लेके आओ, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ हो जाए तोहे लोग के घर में। हम जाई थे अपने घरे। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, हम ही लागे अपने छोटकी पतोहिया का जाई थाने, गोड़े गिर के अपने पतोहिया के लिया लाइब। आखिर हमरे घर का लक्ष्मी है तो हुए, गोड़े गिर जाब तो का हो जाई? हाँ जाओ, गोड़े गिरा चाहे बाहर आई जाओ, जाओ लेके आओ अपने पतोहे का। चल बेटवा, हमहू चली थे पतोहिया से, ओकरे माई से हाथ गोड़ जोड़ के लिया लाई। दादा, बहुत बड़ा अपने लोग से गलती होई गए। हम कहा रहन तोहे लोग के कि संजुआ घोय, संजुआ घोय। आए बाप रे, ओकरे आवे से ही ई कुल दुर्घटना जानो होई के थोड़े में निपटी गए, नहीं तो बहुत ज्यादा ही होई जात। चल बेटवा, चल हमहू चली थे। ए सासू अम्मा, हमहू चली थे, हमहू बहुत गलत किए ही ओकरे साथे। हाँ, हाँ, हमहू चलबे, हमहू चलब, अपने देवरान के मना उना के लेके आइब। हाँ, हाँ, चलो, चलो, सब लोग चलो, चलो।